फवनवा तो आए रहा कि अब्बे लइके आई थी, बाकी धैर्य के पूत देखी नाई परा। हाँ, अबही केउ हई नाई है, ले आवत तो चुप्पे से ले जाइत, धई दीत, केउ देखी न पावत। ए जिज्जी, जिज्जी, चलो दू कवर खाई ले चल के, तब अनाज कही था, कही अबही नाई, अबही नाई, अब तो चला खाई लो खानवा। अरे नाही बहिनी, अबही भुखिया नाई है, अब थोड़ी देर मा खाई ली थी। हैं? ये आज का भवा जीजी? तारा रोजे भूख लग जाता भी ना खावे। आज केहू के इंतजार में बाजी बाटे का हमार बड़की जीजी? अरे नाई, नाई, चल दखिनैया के चल, हम आई थी अब। हेलो, हेलो, हाँ। हाँ, हेलो, के लैला बोलत हिउ? हाँ, हाँ, हमार छैला, हम लैला बोलित हई। कब का तू फोन कइके अबही तक नाई आओ, केतना देर से हम इंतजार करित हई। हमरे घर अबही केउ नाई है, तो हाली चला आवता तो बहुत नीक रहा। ना बके आ जाई तो देख ली, ना तो नाई ठीक आई। बस, बस, 2 मिनट में हम पहुँचते हैं। अच्छा, त ई राज के बात है। इतना देर से हम दबकी हई, लेकिन अबहियो न जान पान कवन राज छुपा है हमरे भौजी के अंदर। किया का बलावत ही चुप्पे चुप्पे एकांत महिया, केउ देख न पावे। आवत है, आवत है, हमार बेताबी और बढ़ी जाती। हाली आओ, हाली आओ, केउ हमरे घर मा भी नाई है, केउ भाई हम ना देखी, हाली आवते आओ। हम्मे लागत बाटे हमार भौजी केहू का आपन यार बनाइल ही यार। हेलो, के है हो लैला? अरे हमही होई तो चीन्ही नाई पाओ, हमही होई तहार लैला। ए छैला, लाओ हमार सामनवा लाओ। हम तहार सामनवा तो देबे करब, लेकिन पहले रुपयवा दियो, 5000वा रुपयवा। अरे मोरी मैया, ई कवन चीज मंगाई चोरी चुप्पा 5000 रुपया के? ले झट से तू रुपया ले, आ पट से यहाँ से जा, हम हो जाई अपन सामान लुकुआई। चला चल के हम तुहका लुकुआई दी, का देखा केउ देखी ना पावे। अच्छा, तो ये हियाँ लुकुआवे गई हैं। कहा भौजी, भैया का कमाई तो चुप्पे चुप्पे खूब उड़ावत हुआ, केउ जानी ना पावे। अरे बहिनी, हम कछु तो नाई करी थी, का करी थे, का उड़ाई थे? अच्छा, का जानी का बड़क के झोरा मंगाए हो 5000 के, जाना हम जनते नाई हैं। अरे नाई, नाई, तू सपन अपन देखी हुई, हम कुछ नाई मंगाना है। अच्छा? ई का हुआ? ई का हुआ झोरवा मा? अबही का मनवा लाए के दई गा है। उ छैलवा मनवा, छैलवा। हाँ? अरे कुछ नाई हुआ बहिनी, एकरा कुल के चक्कर मा तू कहाँ पड़त हू? तू अपने काम से काम रखो, हमरे पीछे ना पड़ो। हमरे आरे पीछे तू दबकी ना, तू दबकी ना, तू कि भौजी का करत ही? एक अंगुर हम्मे खाली घुसके नाई देतू, हरदम दबकैया लाग रहत है तहार। हम ना रहे, जब जाइत ही भैया का देखाइब, जाइत है अम्मा का देखाइब, तहार चाल हम सबका बताइब। हे भैया, जौन तू अपने मेहरारू के मूड़े पे चढ़ाए हो ना, मूड़े पे चढ़ावे का नतीजा देख लियो, देख लियो, तहार कमाई कैसन गुलछर्रा उड़ावत ही, तो कुछ भी पता नहीं चलत है। अरे वो पगली हमार बहिनिया, तै अपने काम से काम रख, तै कहाँ मोटकी के पीछे पड़ी रहत है हरदम? अरे वो यह घर का पता है हुआ है, तो कुछ भी करे उ। अच्छा, 5-5 हजार रुपया, 10-10 हजार रुपया मिनटा मा उड़ाई देती ही, ई नीक करम हुआ, कुछ भी करे उ? का रे माई, जे हम सोचित है हमारे नैहरवा बिलाए न पावे बना रहे, त हम कोनो बगद सोचित है? तहार का राय है हमरे बारे में यहाँ? नहीं, नहीं बिटिया, तू बिल्कुल सही कहत हो, बिल्कुल सही कहत हो। आवा जा मोटकी का, आवा जा, पूछत नहीं कि का मंगावती हो झोरवा भर भर के, झोरवा भर भर के हमरे बेटवा के रुपया कुल फूंके डारती हो, हाँ? कंगाल के डरबो हमरे लड़कवा का यहाँ। आवा जा मोटकनो हथिया का। अरे अम्मा, इतना दाम लगा के ना, हमें तो लागत है बिकिनी मंगाइन है, बिकिनी। ये बहिनी, यहाँ लाओ, हमार झोरवा लेके कहाँ भागी आयो तू? का करत हो तू? हमरे घर का सारा धन बर्बाद करत हो मोटका ना। इतना इतना रुपया का कौन सामान तू खरीदत हो? खरीदा, अपने नैहरे पहुँचा। पहुँचाओ, अपने बहिन के यहाँ पहुँचाओ, यह तहार काम है। हमार घर बिलवाओ, अपने बहिन का अपने नैहरे बनाओ। आज के बाद हमार बेटवा तुहका एक पैसा ना दी, एक एक पैसा खातिर तू तरसि जाबो, जानो? यह बिटिया हमार न आवत बतावत, त तहरे जुमा का राज छुपा है, भेदभाव कुछ पता नाहीं चलत। का रखे हो बैगवा मा? का मंगाए हो अपने माई खातिर लहंगा चुनरी? हे लाओ हमार झोरवा, हे लाओ। हाँ? ये चुगलहिया ननदिया हमारी, हमार मारिन भंडा फोड़ कइ दीन। सोचन ना कि अपने सासू अम्मा का सरप्राइज दे देबै। कलिया जन्मदिन बाटे अम्मा हो तहार। त तहरे जन्मदिन पर सुंदर सा दू दू ठो साड़ी दियाइत तोहका तोहफा। जानो, 2,500-2,500 हजार का दूना हुआ 5,000 का। मारी ये ननदिया छिनरिया हमार सरप्राइज फेल कइ दीही। का रे हे चिलबिल्लिया, हमार पतोह हमरे बारे में एतना सोचती, एतना सोचती, हमारी तू सरप्राइज का बंटा ढार के बैठू। अरे, ई बहाना हो अम्मा, बहाना। जन्मदिन तो तोहार हइये है, बाकी तो दुइ साड़ी तू पैबू, आ जौन अपने पिछोरवा रखे बाटी गड्डिया बांध के। अरे वो ननदियो, जब तहरे बेटवा बिटिया होइहैं ना, बरही छठी हुई, तब नाऊ, धोबी, पंडित, एगहरू नेगहरू का दइ दिया बया का। तहरे सास का लागी, ननद का लागी, तहरे देवरान जेठान का लागी। हाँ? हे रे मोरी मैया, हमार पतोहिया त बदलि गा दादा, बदलि गा। हमरे बिटिया के बारे मा सोचत ही एतना, हमरे बारे मा सोचत ही एतना। ये हमार बच्चा, हमार पतोहिया, जुग जुग जियो बच्चा। अच्छा, त मोटकी यही मारा हमसे रुपयवा मांगत रही। दादा रे दादा, हमहू नाई समझ पान कि मोटकी हमरे सुधरि गई, हमरे घर परिवार के बारे में तो ना सोचत ही। हाँ, तो नहीं तो का? घर परिवार का, अपने खातिर कुछ नहीं मंगान। ए झिनकुआ के बप्पा, तहरे ताई दुई कच्छा, दुई लंगोट, दुई बनियाइन, दुई दुई ठो कुल मंगान, दुई पैजामा, समझा? लेकिन तब ओकर पैसा अलग से लागी, अलग से। उधार कइ दिहन बाटे। हम कहन अब की तनख्वाह पइहैं हमरे झिनकुआ के बप्पा, तब देब पैसा। अब एक बात और सुन लियो कि ई हमार सरप्राइजिया त फेल होइ गए, तब कुल फेल रहइ दियो। गुब्बारा मंगाए रहन 1 किलो, अब 5 किलो वाला केक मंगाए रहन है केक। तो जाओ बूढ़ा, अब तहार जरा जौन कहे तवन करो, बाकी गुब्बरवा तो 1 किलो फुलाए का हम लगाइन देबै। अरे, ये हमार मोटकी पतोहिया, हम झीन भरे का बच्चा थोड़ा ना होई कि हमारे जन्मदिन बर्थडे मनाओ, गुब्बारा उब्बारा फुलाए के लगाओ, डेकोरेशन कराओ।